तो कहो चिंटू। हाँ भैया। बम्बई कब चलता है? बम्बई भैया देखा, हमार 25 तारीख कंफर्म टिकट बा, 25 के जाब। 25 तोहार टिकट बा? हाँ। चला वही बमाऊ, बेटी के माई दुइये साथ वो चला चली। ठीक बा ना, चला। ठीक भैया, तो चली हम अपने घरे। हाँ चला, और कहत रहन भैया। हाँ। हमरे छोटके भावा के कतौ बियाहवा ना सेट होत बाटे, केहू होई तो सेट कराउत ना। भैया बाटेन तौ एक जने, लेकिन कुछ ले दे नहीं पाई, बहुत परेशान हैं। अरे भैया, हमका कुछ चाही नाय। हाँ। लेन देन बिदे जिन परेशान हो। हाँ। उनके रहे देइहीं, न रहे न देइहीं, कहे वाला नाय है। अच्छा। बस परिवार लड़की सही से मिल जाए, अपन परिवार जोगाई ले बस। चला ठीक भाई, वो तोहार कमाता ही भी है। हाँ, वो कमात बा, बम्बई में बा, 20,000 रुपये महीने तनख्वाह बा ओकर, प्राइवेट कंपनी है। हाँ, हाँ। हाँ। ओकर जनता यही है। चला ठीक बा, तब हम उन्हें लिया के आई। बाबू, ए बाबू। का भैया? पटीदरवा के देखुआर आई हैं। पटीदरवा देखुआर आई हैं? हाँ। सही में? हाँ, निकले वाला हैं। अरे भैया, भले बताई देहे। जे तई काम कर, जे, जे। कइले ही बियाह देखब उनका सरऊ खन। चल थे हम कहूँ मोड़ी मिले थे भाई उनसे। हाँ, लिया के आवा, एक दिन बातचीत हो। यही 25 तारीख के अंदर ही तय तमाम कर तब चल जाए। हाँ, तब चल जाए, ओकरे बाद दिन बाद भाई के आइए बियाह हेलू है। ठीक भाई, ठीक बा। चली हम? हाँ, ठीक बाटे, पहले लिया के आवा, बातचीत ठीक बा, ठीक, ठीक बा। ठीक भैया। ठीक। भुलाया जिन, चर्चा किए जरूर। ठीक बा, तुरंत। ए भैया, ए, सुनो, सुनो। का चाहते हो? बैठबा? जय राम भैया। बैठबा? नाही, कतौ जाब न। हाँ। खाली बस तुमसे कुछ बतलाए के रहा। हमसे बतलाए के रहा? हाँ, हाँ। बताओ। कहाँ घर है? चिंटू के हियाँ घर है। का करे? अरे, हमरे साथे बम्बई रहा थे, उहे समझे गे रहे, कब चलता है बम्बई, वहीं बदे गे रहे। नहीं, हम तो सुने कि देखुआरी में गे रहा। नाही चाचा, देखुआरी में ना आए गे रहे। हाँ। एक जने हमरे साथी हैं, उनके बिटिया बा, तो हम सोचे हुए चिंटू को भाई वो बियाह कराए दी। कहाँ राजू वहीं बजाता है? हाँ। ओकर भयवा जानता है? हाँ। नंबर 1 जुआरी है। हाँ। नंबर 1 गजेड़ी है। हाँ। दारू सारा दिन पियत है। हम तो यही कहा भाई, वहीं बझा जिन। कहो चाचा, चिंटू हमसे नाय बताएन, कहेन हमार भाई वो 20,000 महीने कमात है और ठीक ठाक बा। देखा भैया, ऐसन बा। हाँ। ई लड़की की जिंदगी के सवाल है। हम बताई देत ही, वहीं शादी करे लायक नाई ने। नाई, सही कहत है चाचा। बैठे चला, तोहें आज नाश्ता उस्ता कराई चाचा, बहुत बढ़िया केहू के जिंदगी बचाए लिए तू। अरे नाही भैया। बहुत बढ़िया काम किया है चाचा। नाही, नाश्ता उस्ता जिन करावा, जवन हमार फर्ज रहा हम कहि देहे। नाही, नाही काका, सही कहत है, आपकी न्याय ऐसे आदमी रहे तो केहू फंसा ही नहीं। हे भैया, कहाँ फोन करता है? एक जने चाचा हमरे साथ हुआ और बम्बई रहा थे। हाँ, हाँ। यही आप एक गाँव के। अच्छा, अच्छा। तो सोचत रहे उनहु के बोलाए लेइत रचे, उनहु से मिल लेइत तबे जाइत। देखी, अच्छा, ठीक, वो ठीक। कब चलते हैं। ठीक बा, बतलाई ले। हेलो, हाँ भैया, अरे राज की अपने गाँव के मोड़वा पहुँचवा ना, रास्तवा पे, हे ही मड़ावा के लगा। अच्छा। अरे नाही भैया, बहुत जरूरी भी है। ठीक है। बहुत जरूरी, खाली 1 मिनट बदे सुन ल तब जा। अच्छा। ठीक बाबा। तब जाना भैया। मतलब वहीं बझा जिन। नाही चाचा, हम ना बझब, अब बताई दिए यार। हाँ, जौन चीज बताई दे, एकदम ध्यान दे के सुन चलता ले। नाश्ता पानी क्या अरे, नाश्ता पानी जिन करावा। ए, हे चाचा, सुनो, सुनो, कहाँ चला जाता है? आवा, नाश्ता पानी करा। अरे, हमका जात भैया। अरे, नाही, आवा। आवा, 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 आवा। यही बदे बोलाए है। ये तोहार पाटीदार रहन का? भैया, पाटीदार ना हो, हमार सगे चाचा हैं। का तोहार चाचा हैं? हाँ। कहो राजू, तब तोहरे बारे में इतना गलत सोचत हैं। का ये कहत हैं? तोहार भाई वो नंबर 1 शराबी है, जुगाड़ी है, नशेड़ी है, पी के हरदम लोटत रहत है, इहे कुल बतावत हैं। कहो राजू चाचा, अब तक हम पाटीदारे के सुने रहे, पाटीदार बियाह बिगाड़त है ना। अब राजू, तू अपने लड़के बच्चा के बियाह बिगाड़त है। कहो, तोहार सग्गई भतीज हैं, तब तू इनके बारे में ऐसे सोचत है? हम लड़कियों के जानत ही कमात बाटे, हमार इनकर आज के ना ढेर दिन के साथ बे, और तू ऊँ बिगाड़े चला आई है। ए, सुनो, तोरे लड़के बच्चा ना आए हैं का? अरे, लड़के बच्चा तो बटबे किया ना हमारे। अच्छा, ई बतावा, तू उनके भाईवा के बियाह बिगड़बा, वो तोहरे लड़कन बियाह न बिगड़िहैं? इहे होत राजू, बुढ़ाई जाता है, तोहरे शर्म नाई आवत है। कहाँ जाता है? कहो भैया, अब तक पटीदारन वाली मैटर रही, पटीदार बियाह बिगाड़त है ना, अब घर ही में ऐसे बिगाड़िहीं, कैसे लड़कन के बियाह शादी होए? कहो राजू, तोहरे रच के शर्म नाई आवत? सोचे के चाही कि मतलब ऐसे ऐसे तोहरी के न्याय चार जने होइ जाए, केहू के बियाह न होए। जा राजू, भागा, शीशे मुँह देखा, अपन चोनियारे से मुँह लेके चला आया। देखा तो है।